बहिनी जुगुर छल्ला, आज अपने घरे जात हू का? हाँ भौजी, आओ आओ, भेटाई ली तुहू से। अरे बहिनी, तोहरे अम्मा का देखेन ना, जाती रहे लौटी के घर कोरिया, तो हम कहेन मानो आज जात ही जुगुर छल्ला बहिनी। हाँ भौजी, अबहिन है बप्पा अम्मा सब है सामान वामान धई के मिल के जाते हैं, और बैठही वाली रहन तैसे तू आई गयू। बहिनी, बहिनी, दुइ चार रोज और रह लिया करा, कहाँ अनिया पनिया में तैयार होई गयू। अबहिन यह बरस के दयू बाबा निबुके है। नाही भौजी, बरसे वरसे का अगोरब तो अगोरते रहि जाबे। वहाँ फोने फोन, फोने फोन बूढ़ा लगाए ही, बुढ़ऊ अलगे लगाए हैं और हमरे दुल्हा अलगे लगाए हैं। अब बहिनी, आज कुल बड़ा कीच काच होई गा है और हम्मे लागत से बदरा घेरे बाटे, अब फिनू बरसी हैं। अब काव कहिहैं तोहरे बूढ़ा उढ़ा गाँव गढ़ी के मनई वनई कि अनिया पनिया में चल दिही, असन आई के रोकत रहा नइहरे। अरे भौजी, उ सब एकदम सहियर मियर हैं, जैसे सहियर के लोग रहत हैं। ई आन्ही पानी आदर बादर से उनके लोग का मतलब नाई है। हे बहिनी, आज तोहरे मानी होए, आज के दिन तहार बाबा मरा रहे। अरे भौजी, हमरे हसबैंड आनी मानी नाई मनता, यह कुल से वन्हे बड़ा चिढ़ा है। अरे हमरे झिनकुआ के बप्पा घत हैं। हाँ भौजी, हो देखो दखिनहो भौजी आवत ही। अरे बहिनी जुगुर छल्ला, आज जात ही? आओ भौजी। अब बहिनी इतना बरसा है, फिर बूनी पड़े वाला है, आज नाई जाए के रहा। आ नाही भौजी, आन्ही पानी का करी, पानी बरसत है तो केउ कहूँ आइब जाइब छोड़ दियत है। हे जुगुर छल्ला बहिनी, सड़िया तोहार बड़ा नीक हो, तोहरे ऊपर बहुत खुलत है। हाँ भौजी, यह साड़ी मा लखनउआ कढ़ाई किहा है, ई हमरे हसबैंड के पसंद के रहा। जानत ही भौजी कितने क हुआ सड़िया? नाही बहिनी, तहार हुआ तो हम कैसे जानब कितने क हुआ? अच्छा तू बताओ हो बड़की भौजी, ऐसा गेस लगाओ कितने क होई? बहिनी, हुई 1000-1100 के। ना ना भौजी, नाई जानी पायू। अरे ई 14,000 के साड़ी हुआ। ये हमार बहिनी, इतने में तो 14 साड़ी लइ लियब हो। अब एका हम पहिने हई ना भौजी, अब यह यहीं से पहिन के जात हई। वनही के पसंद के ई साड़ी रहा, लखनऊ लिहे रहे हम्मे करती। अब एकरे बाद हम्मे एका देही में कब्बो नाई छोड़े दीहैं, घर भर कहिहैं, अब दूसर पहिनो, तीसर पहिनो। हे बहिनी, एक दाईं जौन पहिने लेलू, ओका फिर दुबारा नाई पहिने देता घरा वाले? नाही भौजी, अब देही में डार लिहन, अब दुबारा इनका बदा नाई है कि अन्हे फिर देही में डारब। केउ ना पहिने दीहैं, कहिहैं नवा निकारो पहिनो। बहिनी, तोहरे नसीबिया नीक रहा। अरे दखिनहा भौजी, अपने जेठानी का लइया हो, तू मिल लिहे होइत। अब बहिनी जुगुर छल्ला, वो एक भी ना हमें से नाई देखात ही हो, केहू किहाँ बैठी होइहैं, गप मारत होइहैं। ई बहिनी जुगुर छल्ला, तू कहत रहिउ तोहरे कार है, तो ई टेम्पुइया मेरवा करवस जात हिउ? अरे भौजी, हमरे लकझरी कार है, लेकिन तो अब यह बात बगदि गए कि उ स्टार्ट नाई हुअत रहा, चलत का स्टार्ट नाई भय। और हमरे हसबैंड का जाए के रहा ऑफिस, अब वह हाली सेती टेम्पू सेम्पू कई दिहिन कि यही से चली आए, और का करते भौजी। तो बहिनी, तोहरे घर से नाई केवा है आने? अरे कैसे जानिउ भौजी नाई केवा है, देवर हमरे यहाँ है। तो देखात नाई है, यही मारा पूछन बहिनी, नाई और नाई कोनो बात रहा। अरे डराई बियर बैठा है और देवर हमरे चला गए चौरहवा पर, कहिन यहीं भाभी आयो बैठ लेबा, हमहू कोनो काम रहा वन्हे। अच्छा, हे बहिनी, ललकौ का बोलाई ली, तुहसे मिल लिया हो। अच्छा, अभी चुप रहो सब जनी, तनी देखी ललका कहाँ ही। हेलो, हेलो, हेलो। हाँ, के हुआ, के बोलत हिउ? अरे हम दखिनहा बोलित है। हे ललका जिज्जी, अरे चली आओ, चली आओ, जुगुर छल्ला बहिनी जात ही आज अपने ससुरारी बूढ़ा लगे। अच्छा, अरे तब तो अइबे करब। हाँ, झट से आओ। अरे तू रखो, रखो, आई थे, कलबुट्टा जात ही आज। हाँ। काव कहत रही ललका भौजी हो दखिनहा भौजी? अरे यह कहीं आई था, आई थे जुरतिन। हे भौजी, कहूँ अगर हमरे देवर आई परे, तो देखो केउ जनी हमें जुगुर छल्ला ना कहे आओ। हमरे वहाँ केउ नाई जानत है कि हमार नाव गाँव का जुगुर छल्ला है नैहरे। नाही बहिनी, नाई कहब, लेकिन मुँहा से निकरि जाई तो रिसियायो ना बहिनी, आदत परा है, का करी? हमें वहाँ सब पीरीति ही कहत बा, पीरीति के अलावा कुछु ना कहत बा। अरे वाह जुगुर छल्ला बहिनी, बड़ी सुंदर लागत ही हो आज। आओ ललका भौजी। ई बहिनी, तोहरे अम्मा बप्पा नाई है? अरे भौजी, तो कहूँ अम्मा बप्पा का जाए क है, धरवाए ओरवाए के सामान वामान निकरि गए। हम कहेन अब्बा बुनियाए ला कि तोहरे लोग भागि जाओ। अब बूढ़ पुरनिया मनई धीरे धीरे जाते टियंगत टियंगत, तो आपन हम कहि दिहन जाओ। तो एतने में देखेन कि बड़की भौजी आवत ही। हम कहेन अब लाओ एनहू से भेटाई ली। तब दखिनहा भौजी आइ गई, हम कहेन अब लाओ एनहू से भेटाई ली। अब इनके लोग तुहें बोलावे लागी, अब तुहू से भेटाई ली। आ नाही बहिनी, नीक करी भेटाई लिहू, तहार बड़े मोह लागी हमरे लोग के। समीज सलवारवा काहे नाही पहिनू बहिनी? अरे सलवार सूट ऊट का पहिनी, कहेन इतनी महंगी साड़ी है, लाओ सड़िए पहिन के चली जाई, कब्बो कब्बो पहिने के चाही। जाओ बहिनी, तोहरे दुल्हा अगोरत होइहैं। सौकेरे बैठ लो बहिनी, संझक जूनी कहूँ पहुँचबू, कामो धाम करे के रही। अरे वहाँ हम जैसे पहुँचब तैसे चाह नाश्ता आगे आई जाई। यहाँ का तो थोड़ा है कि चाह वाह न बनाए, तुरंत चाह आई, नाश्ता आई, और रात मा डिनर करबै, डिनर। ई डिनर में का रही बहिनी? अरे डिनर मतलब खाना खाब रात मा। हे बहिनी, तो तोहरे बूढ़ा बना के दीहैं? न, न भौजी, क्वाक बनाई, क्वाक, क्वाक। ई का बहिनी क्वाक? अरे क्वाक खाना बनावैली। अरे हे दखिनहा, अरे हमें लागत है एकर कलबुट्टी का मर्दा दूसर बियाह कइ लिहे बा हो। हाँ, का ललका भौजी तोहरे कनवा में कहत ही हो दखिनहा भौजी? आ कुछ नहीं बहिनी, यह कहत ही कि देखो कितनी नसीबदार रही जुगुर छल्ला बहिनी, कुआक उआक इनके घरे खाना बनावाला। हे बहिनी, जुगुर छल्ला कुआकवा मनई हो कि मेहरारू? अरे अवरत हुए, पैसा पावेली खाना बनवाई। तब तो बहिनी तोहरे घरे जाए लायक है टहरे। हाँ, हाँ, भौजी लोग काहे नहीं, आओ एक रोज। अरे हे बड़की जिज्जी, अरे हो देखो, जब कही गए ना, जब कही हुई कि तब तो तोहरे घरे आवे लायक है, मुँहा लटक गए देखो। ई काहे बहिनी तहार मुँहा उदास होई गए? अरे भौजी, तोहरे लोग के बड़ी याद आई। आ नाही बहिनी, हमेर मुँह ना लटकाओ, नाई नीक लागत हियो। अरे ये राँची वाली कब नीक लागत रही। हे बहिनी, ऐसा मुँह बनाई के जाबू तो तोहरे बूढ़ा उढ़ा कहिया लागत है नैहरवा बड़ा कष्ट रहा। हाँ, तब और का, तोहरे ससुरे इतना आराम है, सब काव कही। अरे नाही भौजी, काहे मुँह लटकाइब? मने हम्मा कौनो दुख है? यही तोहरे लोग का देख के मुँहा हमार दुखी होई गए कि छोड़ के आज जात है। हाँ बहिनी, रही हुई तो भेटावा करत रही तो तनी मन मनसाइन होई जात रहा। अरे भौजी लोग, गाँव गढ़ी के भौजाई हो तो काहे नहीं मोहाबू हम्मा तोहरे लोग? यहाँ से जैसे पहुँचब भौजी लोग अपने ससुरारी, तैसे जानत हिउ, वही के दूसरे दिन हमरे हसबैंड हम्मे इंग्लिश पढ़ाई शुरू कई दीहैं। इंग्लिशिया बहुत रटावल, कहले कि ना पढ़ाई जानो तो जब बोले लागो तो वही मा बीचे बीचे में इंग्लिश लगावा करो। हाँ बहिनी, तो सही बिचवा बिचवा में इंग्लिशिया लगावे ली तो हमरे लोग समझी नहीं पाइत कि काव कहत हिउ। इहे हुए बहिनी जुगुर छल्ला, यक्को अक्षर पढ़े लिखे नाई रहिउ और जवन टर्रासेदार फर्राटेदार इंग्लिश बोले सीख लिहु वहाँ रहे लागिउ। हाँ भौजी लोग, तो हम्मा मह कौनो पिराबलम नाई है, कौनो पिराबलम नाई है। तब तो बहिनी तुहे ज्यादा नैहरे के याद वाद नाई आवत होई जब इतना सुख है। हे बहिनी, बैठ लियो जाओ, नाई बतुआते रहि जाबू, देर होई। अरे वहाँ हमरे 12 बजे रात मा कहूँ सब खाना पानी खात पियत है। ई देहतवा घत नाई कि 7 बजे खाए पी लियो, 8 बजे सूती जाओ। ये हमारे दादा, इतना बड़ाई। हाँ, जो कहूँ सकलिया हुअत तो और। अच्छा जुगुर छल्ला बहिनी, एक ठो बात पूछी, रिसियाबू नाई? हे भौजी लोग, बैठ लेवे देव, हम्मे कौनो तकलीफ नाई है, बस यह है कि देवर हमरे अगोरत होइहैं कब्बे से चौरहवा। हे बहिनी, हे पूछबे रहन, झट से ती बताओ, तोहरे दुल्हा तुहे मोहाला? जाओ दखिनहा भौजी, तुहे ई हम सक्का है दादा। मनते मोहाते न तो इतना बढ़िया हमार बार कटवाए हैं, देखत हिउ खोल के बार जाइत है, इतना बढ़िया साड़ी पहने ही बिना माने मोहाए। अरे बहिनी, वैसे मजाक मा पूछ लिहन है, रिसियायो उसियायो ना। हे बहिनी, फेसियलवा नाई करायु, कराई लिहे होती तो गरहर लगतियु। अब भौजी देखत हिउ भिनहवे से ती आन्ही पानी कुल आई गए। मने बताओ, यहू दिन मा इतना बरसे के चाही, यही मारा नाई जाए पायन। कलिया सझवा के सोचन दुई ठू बिटियन लइके गौवा के चली जाई चौरहवा पर कराई ली फेसियलवा। तो बाऊ फिर सझवक पनिया आवे लाग रहा, देखे नाई रहिउ, सझइये से तो बरसत है। हाँ बहिनी, सझवै से घेरे रहे हो, रतिया भर बरसिन और फिर यह जुनियो वरमा है। हे भौजी लोग, अब चलई दियो। अरे हे जिज्जी, अरे जुगुर छल्ला सोचत ही कि फिर ना इनके लोग कौनो बात खोद दिए, बड़े जल्दी में होई गई, कहाँ कहत रही 12 बजे सब खात है। हाँ, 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 डेरात ही, डेरात ही कि फिर ना कुछ खोद दिए, अब जाए जाए करे ही। अरे का सलाह करत ही भौजाई लोग? हे बहिनी, इहै कहत ही दखिनहा कि 150 धरबो नाई किहा गए, चक्के मिल गई, अब जात रही कुछ दई दीत। अरे भौजी, हमरे कौनो कमी है का? करे 150 धरिए रहो तोहरे लोग, आपन खर्चा वर्चा कै डारियो, कौनो कमी नाई है। अरे हे बहिनी जुगुर छल्ला, चाहे कौनो कमी रहे चाहे ना, ई रुपया पैसा प्रेम मोहब्बत हुए, जेकर प्रेमवा रहत है ते दियत है। लेकिन अब तो सही बतिया है बहिनी, हमहू हाली बाली भागेन, 150 तो पकड़ाइन दियत नैहरे के बिटिया उटिया जाए लागे जब। अच्छा चलो बहिनी, कब्बो तोहरे घरे हमरे लोग अइबा तो दई ले लेब वहीं। अरे हे जीजी हे, जैसे कहू कि तोहरे घरे अइबे फिर मुँहा लटक गई, नौकरे हुए अपने घर का, ये कौनो कदर नाई होई, पता चली गए। बहिनी उदास होई गयू फिर हो? अरे नाही भौजी, चलत चलावत के छोड़त हई तोहरे लोग का सथवा तो उदास नाई हुअब। हाँ बहिनी, बतिया सही है। अच्छा जाओ बहिनी जुगुर छल्ला, नाई दियर होई। हाँ बहिनी।